आप सबके स्वागत है अंकितवा कॉमेडी में। गाइस, वो जौन पिछवा पगला बैठा है, दूसरे के फटफटिया मांग के लाए रहा, अब फटफटिया गई बिगड़ ही जंगलवा में। अब दोनों जने अभी फंस गया है। अब का करी? ठीक है। वो दिमाग में काम ही नाहीं करता है। वो बैठ के कानी क्या गड़िया में देखत है। अब देखा गाइस, ये टायरवा में कानी क्या हिला के चेक करते हैं। टायरवा में कुछ नाहीं भा है पगला, ओका छोड़। टंकिया में कुछ नाहीं भा है भाई, टंकिया में का हिलावत है? तोसी ना होई पाए, अब हमहिन से स्टार्ट होई, छोड़ा, वो काम आवत है करे। गाइस, पगला त ना स्टार्ट कर पाए, अब लागत है स्टार्ट हमहिन करब। जय हो भिटियारा वीर बाबा, गाड़ी स्टार्ट हो गया, हो गया। नहीं भाई, हाँ, हिलात है गाड़ी के, किक मार दिया, किके से हमका लागत है स्टार्ट हो जाए। चाबी ऐंठ के किके ला चलते हैं। अरे, किक ही का है अब, किका के चुरा लेस भाई? पगला जिन तना रखिया है। अरे भाई, हमसे ना होई स्टार्ट एका, ई गाड़ी पता ना कैसे यहाँ किक से खाइए ना, हम ना स्टार्ट कर पावे एका भाई। अब की स्टार्ट हो गया, हो गया स्टार्ट। आवा चली भाई बाजारे अब। अरे मैं चली, मैं चली बाजार की गली। हो गया भाई स्टार्ट। अब चली बाजारे में चाट, चाउमीन, पिज्जा खाब, एका कुछ न किया, सारे पागल है। अरे सारे आराम से चल, कुदाव जिन रे। सारे पेटवा ओटवा हिलत है, इतना जोर गाड़ी चलाई जात है। चला तोहरे अम्मी से आज बताई थी, सारे तहका गाड़ी छोड़वाइन दे भाई। जल्दी से चला भाई, बाजारे में भूख लागा है। अब का भाई, भाई ये कैसे रोक दे हैं? अगला सार कहा था गड़िया फिर बिगड़ गई। अरे भाई तोहरे गाड़ी पे ना बैठा भाई, अपन गाड़ी ले ही है, हम पैदल ही बाजारे चला जाब। चले, बार बार बिगड़ जाता है, कतौ जंगल में बिगड़ जाता है, कतौ पक्की रोड बिगड़ जाता है। एपे बैठे में बेकार है, नक्षत्र है गाड़ी। रहा ही, हम जाते अकेले बाजारे, चाट चाउमीन खा पाए।